यार, मैं थक गई पैदल चलते चलते। कितना दूर है तुम्हारा घर अभी? बस थोड़ेक दूर बचा है, एक बिगहा डेढ़ा और होई। तुमसे बोली थी कि ऑटो कर लो, लेकिन तुमने माना ही नहीं। असल बात सुनो, बात अटउआ वाले ऐसी ना आवत हैं, पूरा टोटल जानत हैं कि रास्ता खराब है। और यह जंगलवा मा कहाँ पेल देहे, जवन ऑटो वाले आवत हैं, पलट जात है। पूरा देखो तू, रास्ता अंचे पंचा है। बस अब पहुँच गए ना, चिंता ना करो। और हाँ, चलो फिर आराम करो। ठीक है। हाँ, और ऑटो हम कवन मेर लइके आई, देखियो वहीं चौराहे पे उतार देत, कही बाबू हम ओहर नाई जाबे। हाँ, अब तुहैं का पता है, तू परदेस मा पली है पूरी जिंदगी, अब हियाँ के मजा लियो। हाँ। वह दे घर देखात है, आओ। पकड़ो बैग, इहे हुए घरा। यही घर है, इतना छोटा सा घर? असल बात, अकेल रहेन हम। हाँ। मेहरारू तो रही नहीं। यहाँ पे कैसे रहेंगे हम? वहाँ पे देख रहे थे कितना वीआईपी घर था पूरा। अरे कुर्सी उर्सी है, वीआईपी घर, खटिया है, कुर्सी है, और सबसे ज्यादा जरूरी मरद होत है। घर पर नाई जिंदगी मेहरारू कटत है, तुहैं का पता है? खड़ी रहो, लाइत है कुर्सिया। हेलो, बैठो। गंदा है। का भाई? गंदा है। गंदा है? तब क्या सफाई गंदा है तब? आप। आप। हमरे सबके हियाँ यही कुर्सी पे बैठा जात है और यही पर खाना पानी खावा जात है और लेटे के होत है तब खटिया है। खटिया? हाँ, अबे देखाइत है तुम्हें खटिया। हाँ। वो ऐसे जब ओपे लेटो और कुछ अंचक पंचक काम करबो तो ऐसे ऐसे लपर लपर होई। अच्छा। हाँ, महीन महीन डोरी बीना रहत है, तुम्हें ले चली थे खटिया पर। अरे चाचा, का हाल है? और? बहुत बढ़िया गोबरे, कहाँ रहे हो भैया? बढ़िया, बढ़िया। बैठो, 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 बैठो। ये कौन है? असल बात पटीदार हुआ हमार, समझती हो पटीदार का मतलब? पड़ोसी है? पड़ोसी है, हाँ। हाँ, हाँ, पड़ोसी, पड़ोसी। हाँ, गोबरे असल बात वही जान नहीं पावत ही, हिंदी बोलत ही। अच्छा। हाँ। जैसा और बताओ, काम धंधा क्या चल रहा? काम धंधा एकदम फिट चल रहा। हाँ। हाँ, और 2 महीना से हम इन्हीं पीछे पड़ा हूँ। अच्छा। हाँ, बड़े उल्टा सीधा गेम खेल के, हाँ, तब कौनो मेर पटाए पाए ना। ए पा बैठो, ए पा बैठो, चाची तो ए पा बैठो। बैठ जाओ, पे बैठ जाओ। ये कैसे हो इतना जबरदस्त? हाँ? इतना जबरदस्त। अरे अब जनते ही चौदबैधा, तैसे काव बतावे के कि शुरू के हम खुराफाती होई। हाँ। अंचक पंचा कई के, और सेट कैला है। किस्मत सुधार गया चाचा तब यार। इनके खाली अम्मा रही, हाँ, और बप्पा रहे, हाँ, और भाई वाई रहे नहीं। हाँ। और वहीं बगलिया हमार काम चल रहा। हाँ। और वहीं आपन जा रहन संझा सुबेरे, बातचीत कई के भौकाल मारा रहन लई बले ही। हाँ। घरे है, ई है, हो, ऊ है। हाँ। पटाए ला। और घरे लड़वा कुछ ना है। चुप रहो भाई, नहीं समझ जाई। और तब चाची का हाल है? पूछ लो हाल चाल। बढ़िया है। हाँ, कब आयो जैसे? अब यहाँ तत्काल जस्टे तो पहुँचे ना, तू जान कैसे गए हो? तब है ना, तो ये माँ की जब उतरे रहा, तो हम देख रहे हैं। अच्छा, चौराहा पर। हाँ। अच्छा, अच्छा, तब पहचान ना पाए, लेकिन तू पहले से गोरहरो हो गयो। हाँ, अब असल बात खारा पानी है ना हुआँ का। हाँ। तब नहाओ वहाओ, अबहीं कितना दिन हमें गए भवा? अबहीं 1.5 महीना, दो भवा। 1.5-2 महीना भवा। अब गोरहरो हो गया। हाँ। अब वह देखो मेरे रोल है। तब? तब गोबरे तोहरे सब सीखो भाई हमसे। हाँ। हाँ, तोहरे सबके अकिल नाई है। मेहरारू जो पटावे के होए, ना पटत होए, तो भौकाल मारो, हाँ। लंबी लंबी फेंको। हाँ। हाँ, ऐसे चाहे कर्जा लेके आओ, जेब में 2-5-10 हजार धरे रहो। हाँ। हाँ। और इनके बप्पा उप्पा हुआँ का करत ही? बप्पा उप्पा उनके कुछ नहीं करत हैं। हाँ। हाँ। मतलब बड़ा मनई है कि छोट? छोट मनई है यार, घर खाली है। हाँ। दो ही रूम। हाँ। बस, वहीं में अपन सब रहा रहे तीनों जने। हाँ। वीआईपी रूम है वहाँ पे मेरा, ऐसे नहीं है। हाँ। बहुत अच्छा है। अरे, यहाँ पर भी एसी ओसी लगवा देंगे चाचा हमारी। वहाँ पे फुल व्यवस्था था हमारे उधर। अरे, तो उधर था व्यवस्था भाई, यहूँ कह दिया व्यवस्था, काहे परेशान हो? ज्यादा टाइम नहीं लागी, अब खाली मेहरारू के इंतजार रहा गोबरे। बस आओ। अब मेहरारू आइ गए, अब हमें जवन कही है, जवन लाए लाए दिया। अभी तक चाचा कब भरे लगवा देते। हाँ। लेकिन केउ रहबे नहीं करा, अकेल पर जा रही। का करिए, अकेल हो एसी में बैठ के? खटका ना करो, एसी, कूलर, पंखा पूरा फिट। हाँ, खाली एक दिक्कत है। क्या? कि गैस के थोड़ा शॉर्ट चलत है। हाँ। चूल्हा पर खाना बनावे के पड़ी। चूल्हा? हाँ। कैसे बनाया जाता है? अब बताई थे ना। मैं चूल्हे पे नहीं बनाऊंगी। अरे जान पावत हो चूल्हा का हुआ है? क्या है चूल्हा? गैस तो वो मजे मजे जलत है ढबरी घात। हाँ। एक जलत है भक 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 की देख लियो तो गाल फाट जाए। हम तो जानी थे चूल्हा खाना कौन मेर बनत है हो। लेकिन चाचा, हमें दुख होत है यार। का हो? अरे, यहाँ कि तू कहाँ अपना क्या? अरे गोबरे, आपन आपन करम बाबू। जो चाचा, तो हम चले थे ना, मिलब फिर कहीं हो। हाँ, हाँ। जाओ। आओ, जौन है, हमरे कुछ खाना पानी बनाए खाइ ली। मगर मिठाई तो लाए हो कि ना? केका खाती मिठाई लाई भाई, और चॉकलेट केका खाती लाई? के है हमरे ऐसी? अरे वो तो है, लेकिन चलो मिलो कहीं और सड़के उड़के, तब खाए पी खवाए। हाँ, आवा जावा के हो गोबरे। हाँ, चलो जा, चाची, तब चलो। आपन घर होए। हाँ। ठीक। ठीक, ठीक। जाओ। हाँ। आओ, तुम्हें दिखाई दी चूल्हा, वही खाना बनावे के है। यह हुए चूल्हा और यही खाना बनत है हमरे। मैं चूल्हे पे खाना नहीं बना पाऊंगी। अरे सुनबो पूरा बतिया, चूल्हा में नाहीं खाना बनाए पाइबो। या देखो लकड़ी है। हाँ। ऐसे तूरो और या यही में धरो ऐसे, ऐसे। तमाम लकड़ी रखे के पड़ी, ऐसे चूल्हा भर जाई रखा रखा। फिर क्या करना होगा? और ओकरे बाद मा रुको बताई थे, उतनी भर हमार बतिया समझो और हमार बोलिया पकड़ो। अवधी मा आओ। नाहीं ऐसे अंचक पंचा बतुआबो, अब कोई मुहारा पाए जाए, तो हर बात जानी ना पाई। का हो तू कहत हो? ऐसे ऐसे पूरा चूल्हा भर ली हो। एक तो गर्मी से मेरा सर दुख रहा है और दूसरी बात तुम बोल रहे हो कि चूल्हे पे खाना बनाओ, मेरे को नहीं आता बनाना, मैं नहीं बनाऊंगी। मैं रूम में जा रही हूँ, मेरे को एसी चाहिए, बता देते हैं, हम जा रहे हैं। एसी चाही? कहाँ एसी भरे रुपया हम कमाए धरे हन? उहे बेना दे दी काम चलावे। अरे बनाए लेती, थोड़ा खाए लिया जात। चुप ही रहो तुम, तुमसे बोली थी एसी लाने को, लाए कि नहीं लाए? वाह देखो भैया, जानी नाहीं पाइन एसी लाए कि ना लाए, मने का हुआ है? ये एसी है ये? तब भी मने का हुआ है? इतना हवा दिया था कि तुरंत ठंडा जाबो। नहीं, मेरे को एसी चाहिए, हम नहीं, इससे काम चलेगा। अरे बाबू, यह एसी हमरे यहाँ कहा था, यही का? हम कह दे रहे हैं, मेरे को एसी चाहिए तो चाहिए, चाहे जहाँ से ला कर दो। तब वो जौन मेर परदेसवा में एसी रहत है, वो एसी हियाँ नाहीं मिली। हाँ, तो दूर रहना हमसे, हम जा रहे हैं, अब मेरे पास आना मत। यह देखो, ये जानी ना कूद कूद रहा तो बच जाबे। मने हम इन्हें कत्ती जाब एसी लावे, अब परपंच पे ले ही। चाचा, ओ चाचा, कहाँ गए चाची चाचा? बाजार गए हैं। बैठो तब और। बढ़िया है। और क्या बढ़िया है, मैं तो यहाँ पे आके एकदम फंस चुकी हूँ, समझ लो एकदम। ना तो यहाँ पे एसी का व्यवस्था, कोई व्यवस्था है ही नहीं यहाँ पे, ना तो गैस का है। अब वो तो है ही है, जैसा मजबूरी अब है, का कही अब। तो जैसे काहे फंस गई भाई का? अब क्या करें, वहाँ पे गया मेरे घर पे, बोला कि मेरे पास एसी लगा है रूम में, हाँ। दो चार तल्ले का घर बना है, गैस है, सब बोला ऐसे, मेरी मम्मी पापा मान गए। हाँ। और कह रहा था कि रोज रोज लड़की वाले आ रहे थे मेरे घर पे। हाँ। हाँ, ऐसे बोल के आया है। आ सार का केउ पूछन ना रहा। वही तो, और यहाँ अपना अपना जात रहा हियर आए। हाँ। दो तीन जगह भगा दिया गया। अच्छा। जैसे हमरे में हम बोले थे, समझ लिए थे। हाँ, हल्का हल्का आवत है। हाँ, तब ठीक है। अब तब भाई जमीन है तो मजा नहीं ना। हाँ। इनके पास ना कुछ, अब देख लियो काव काव है। देखे ना, कुछ भी ना है। खेतवा तो कई बीघा बताए रही? 50 बीघा बताए रही। एक बिस्सा है सार के लहसुन खाली बोए का। का करें, हम फंस चुके हैं, समझ लो आके यहाँ। अब तो का देख लियो, हम ना जान पाई तो करे माँ। अब लंबा लंबा फेंका, मम्मी पापा ने बटोर लिया और शादी करवा दी। और कलरवा? मुझे तो नहीं पसंद था पहले से ही। हाँ। हाँ। तब बहुत तोहरे साथे धोखा भा, काव कही। धोखा तो हुआ है। बड़ा बड़ा तहार ना है, हथवा गोड़ कुल छोटे छोट है। तब अब कवन में जिंदगी कटी अब? अब क्या, अब सोच रहे हैं कि एक दो दिन देखेंगे, अगर व्यवस्था होगा तो रहेंगे, नहीं तो पापा के पास कॉल करके चले जाएंगे फिर वहीं। हाँ। हाँ, नहीं रह पाएंगे हम यहाँ पे। मन ही नहीं लगता यहाँ पे। एक बात कही, जैसे अगर रिसिया ना कहो तो कुछ हल्का फुल्का। हाँ, तो बताओ, कौन बात है? हम तुम्हें कैसे लागी? तू तो फिट लगते हो। हाँ। हाँ, थोड़ा बहुत हमको भी अवधी आवे लाग बा। हाँ। हाँ। अरे सिखाए दिहे चाचा, बढ़िया आदमी है। बढ़िया का, साला हरामी है ज्यादा। वही तो। अब काव कही, अब होबे रहा जौन होई गवा। हम तुम्हें कैसे लागे थे? नीक लागे थे ना? हाँ, अच्छा लागत हो। हाँ। हाँ। निकरे के परी हमें ना चाची, अब बाद में मिली थे, कहियो तुम। हाँ, ठीक है, ठीक। हाँ। का लाग गवा। का करत तू बैठे थी? कुछ ना, एसिया लायो? एसिया असल बात गए ना पूछे ना। हाँ। तो ओकर दाम 40,000, 45,000 रुपया है। तो काहे, वहाँ तो लंबा लंबा फेंकत रहो। असल बात कि मेरे पास ये है, वो है, और यहाँ का ये है, वो है, अवधी बोलो सीधी। इतना दिन से तुम्हरे साथे है, तुम्हें अवधी ना आवत है? अंचक पंचक यानी का पहले हम जानी नहीं पाई थे हो का? पैसा फंसा है। अब पैसा मिल जाई, तब एसी ले आइबे। कहाँ फंसा है? कहाँ फंसा है? हाँ। बैंक में फंसा है। बैंक में। इतना दिन से चला गए, अब बैंक में जाए के केवाईसी करावे पड़ी, तब पैसा निकरी, और पैसा हमरे पास काफी है। और तू एसी खत्ती ना बवाल करो, आओ चलो हम तुम्हें एसी क हवा, एकदम फ्रेश एसी क हवा खवाई। आओ चली, बैठो। यार कह दी, रुकी रहो भाई। कितना बढ़िया हवा आवत है। हाँ, हवा तो लगत है। ई एसी ले कम है? आम फरा है। खाबो? नाही, हम नहीं खाब, ना निक लागत। खाओ तो तूर दी। ना, ना, अच्छा ना लागत है। हाँ। पका हो तो खाए, तो कच्चा आम है, तो खट्टा है। पकाई के लिए अबहीं या तो तूर के धरो, अबहीं ततई है। हाँ। अभी पता नहीं कौन जात हो, बाढ़त ना है। पता नहीं। हाँ, आज 3 महीना हो गया कि तत है जब से। असल बात ई, 1 महीना बाद अपने पाके लागी। जैसे एक पानी गिरा, जैसे पाके लागी, और खायो, और तू खटका ना करो, हे चाचा। सब फिट हो जाए। हाँ। बैंकों से लोन लिहा रहे हो? हाँ? चुप रहो गोबरे, क्या तुझसे बतावा? अरे हियरत है चार मिला। बे? तब का? हे, एक काम करो, यहीं रही हूँ, हम आई है ना? हाँ। का भवा? ये तो कहत रहे कि बैंकों में हमार पैसा फंसा है, केवाईसी करवाए तो निकल जाई। पैसा फंसा है कि 3 लाख लोन लिहा रही? 3 लाख लिए? तब का, दारू मस्त पूरा उड़ाइ दी। बाप रे। तब अब का होई, हम तुम्हें हमें देख के बहुत दुख होत है। अब हमें खुद अपने किस्मत पे रोए आवत बा। काश तू हमरे लगे पहले ना होती तो आज महारानी बनी रहती हो। हाँ, तो तू ही लागत है देर में आयो हमरे जिंदगी में। अब हमरे सथवा ना हुए तो चली चलो। तोर घर वाला नीक बा? तो अच्छा, तुम्हें कपड़ा देख के ना लागत है, देखो कुल ब्रांडेड पहरे हैं। हाँ, वो तो और इनके घर है, इनके एको जौन हमार घर बना है, एक ठो कोना ना आया है। हाँ। तब का? तुम ना हो तो चली। पक्का? हाँ। और तुम्हें कौनो खटका ना है, पूरा कार सार हाँ। और एसी, पंखा, कूलर, सब फुल व्यवस्था है। अच्छा। हाँ, जब तू शहरों में रह रही, वही बेहतर है हमार। हाँ। तो चलो, हम यहाँ ना आए। और रूम ऐसा बनवाया है कि वहाँ तुमको आवाज ना आई। हाँ? हाँ। चलो, तो भी लागे। पक्का कुछ होई तो ना? ना। चलो। दिल लगा ना? आय? तो पल्ला उल्ला धई के कौने दुनिया में चली गए हो? वैसी देखी बगियो में तो ना आई ही। बगियो में ना आई ही। एके मतलब गए। का बताई हाल, ऐसा टोपी धई के लेके आए ना, और भाग गए। लाओ फोनवा लगाई तो। आए तो मोबाइलियो स्विच ऑफ बतावत है। एके मतलब गए, गए तो जाए, जब ओकरे पीछे ना जाबे हम, फिर जाबे परदेस, फिर दूसर पटाए के ले अइबे। 10 रुपया राखे रहन, हमार मन भरि गए। जाए दियो, दुनिया में जाए। अब हुआँ हमरो गलती है, लम्बा लम्बा फेंक के लाए ना, और हियाँ घरे कुछ हइये नहीं। चलो कोनो बात ना है, अब 1 महीना रहब, 1 महीना बाद फिर जाब, फिर लाइब, गई जहाँ जाए दियो। बाबू, तू चिंता ना करो। अच्छा। उनसे घर से हमरे घरे फुल व्यवस्था है, यक्को चीज कमी ना पइबो तू। हाँ। रुक जा, बोले ना, बोले ना, तुमको ना गिर काहे का? तुरंत गिरी। ऐसन मेर बाबू तोहार घर बा? देखो, कुछ चीज के कमी है हमरे घर में? कुल है तो कमियाँ वही लागत बा ये घर में। माने कवन चीज कमी है? ई पल्ला टूटहा बाय। पल्ला तो है टूटल लागत है। भाई रुकते ना ही और परेशानी भवा है। आप रुक गो, देखो यार, खाना धरे वाला फ्रिज हुए। फ्रिज? हाँ। कौन जमाना के फ्रिज हुए? अरे, यह कुल बेड वेड ना है, जैसे ऐसे पहले पैरा बिछाए के ही लेटर रहन। आओ, इसी बैठे वाला तुम्हें दिखाई। देखो यार दे, ये कुल हमारे दो पशु हुए। हाँ। और ये हुए बैठे वाला ही बैठक का जान लो, हॉल एक कहा जाता है। ये कौन मेरे हॉल बैठो तो बताई। ये कैसे बैठको की ना ऐसे जैसे हम करिया थे का बैठन वैसे। अब बताओ, ठीक लाग उनसे अमीर हन कि ना? वो तो लगता है हो अमीर। तब देखाता बाटे। एको चीज के कमी पाई हमरे घर में? नहीं, नहीं, कोनो कमी नहीं पाए। वह तो देखा थी एकदम झारन रही था हरदम। तो ऐसे कपड़ा उपड़ा कैसे लिया थो? अभी बहुत गहरी बात कह दी हो। बताओ तो। अरे, ई किस्त चालू है कर। किस्त पे कपड़ा मिलत है? अब ऊ मिलते हैं, जान लो, एक जोर ले लिया ना, 3-4 साल से यह पहिरी थे घूम घुमाए। हम तो कचाई गए ना, सोचत रहे तू अमीर होबो, तोहरे यहाँ आए रहा, तू तो वहू से भिखारी निकरे हो। मने कवन चीज तोहे कमी लागत है, जौन भिखारी कहत हो? मने यहाँ देखे बा घरा वरा दिखे तो घरा वरा ई सब हवा आवे खातिर छोड़े हैं। हवा आवे खातिर। तब का? फेंकत रहे वहाँ लंबी लंबी। भूख ऊख तो जैसे नाहीं लाग है तोहरे? भूख तो लाग बा, लाओ खाना ना दियो कि खनवा नाहीं बा। खनवा तो जैसे थोड़े सहमे नाहीं रहा खनवा। अब हमार का हुई, ये घरे हमार कैसे कटी? इधर उधर हम चलाए ले रहेन कौनो मेर, कहियो उनके खिया, कहियो उनके खिया खाए पी के। अब हम्मे खातिर तो लाओ कुछ खाई पी, कैसे ले आओ, बैठाइबे रहबो। 20-30 रुपयो है, ये काम करी हम तो कही थे। का? जाई ले आई भूजा और वह खाई लियो। हम भूजा खा के ना रह पाइब। अब वह करे के पड़ी ना, कौनो चारा ना है। और अब तू वहीं ना जा सके, तू जहाँ से आई रहा, मारी बहुत दौड़ाए के। तू चिंता ना कर, हम भूजा लेके आई था, अब खाए के फिर मजा आई अब राती में, हाँ? जाओ ले आओ। हाँ, यहीं बैठी रहो। करम फाट गवा हमार एकदम, पता नहीं कहाँ चला गया। इतना भूख लाग बा जैसे लागत जान निकर जाए। इतना देर से अगुआरी थे, कब्बे निकरे है ये। भुजवा लाए, इतना तेज भूख लाग बा, कब से अगुआरी बा तुमका हम? अरे अब का बताई, बहुत बुरा भवा। का भवा? 30 रुपया धरे रहन, मार के चार डाकू मिले, वहाँ छोड़ लिहिन। ये भगवान, 30 रुपया में कौन डाकू तुम्हें छीन लीन हो? जब विश्वास नहीं करबो तो वही से हम बताई देन नहीं रहन तुम्हें। हमरे भूख लाग बा, मैं चाहे जहाँ से लाग जो हम नहीं जाने। खाता चला रहा वहाँ। ए, साइड हो। अब ले वही का बताई। अबे के हुए? पत्ते चलो तनी भा। और भैया का हाल है? ठीक है, ई बताओ, हाँ। जब तोहरे खाए के ना अटत है, तो तू उधार हमसे काहे ले लिहू सूद पहिया? अरे बाबू, गलती होइ गवा, अब रुका रहो कुछ दिन। पैसवा लौटाई दियो ना, नहीं खलरिया तोहार नोच लियब, जान लिहो। भाई, दोनों बेइज्जत ये कुल करो। पैसवा केकर हुए? ई सब हमार हुए। बड़ा पैसा है। अरे, हम बहुत कमाई थे, महीनवा के 60-70 हजार रुपया ऐसे फेंक दी थे खाली। हाँ। हाँ। रहे दो ना, बेइज्जत करो बाबू। पैसवा कहिया देबो? अरे, नवा नवा मेहरारू लेके आना, कुछ तो इज्जत। साले, साल भर होइगा, मैं ब्याजो तक तू ना दिहो, मार गिर जाबो तुरंत भड़ाक से। अच्छा, रुक जाओ कुछ दिन। हरामी हुआ, फेंकत रहे लंबा लंबा। सुनो, अगर कहूँ यह महीनों के अंदर बनाए जमा करियो ना, तो जहाँ मिलबो खाली वहीं गिरा के मारब तुम्हें और कुछ ना। अच्छा, ठीक है बाबू, कौनो मेर करवा देबे। ठीक है, तो यह महीनवा देखी तो चली था हम। काफी पैसा वाला है। अरे, अब वो पैसा वह कमावे हो कर, वो ब्याज पर सबका दिया था, तो हम ले लिहन, अब कहीं ना जमे नहीं कर पाई थे। चलो आओ, वह घर पर चलो, नौके पे ही हैं। ओ गोबरा, निकल सारे। है नाई। कहाँ गे? कहूँ गए, आज रो छाहे में बैठ के बतियावा। छाहे ना, अगर वो सार मिल गए ना, तो उन्हें लतियाई डारब। कहीं ना, 4 दिन में तोहरे यहाँ पैसा पहुँचाई देबो, वहीं पैसा नहीं पहुँचाई। अब कुछ भी करो, पहले छाहा आओ, बतियाओ, घाम छाहा लागत है। आओ। बैठो। आज वह सार जब तक आए ना ये पैसा लेके, तब तक ऐसे समझाब ना। बैठा रहो तब। बैठा रहो। ये बताओ भाभी। का? इनके सारन के खाए के ना अटत है, और तू कैसे पट गई वैसे? अब का बताई, बड़ी लंबी कहानी है वो। कहानी? कैस कहानी? अरे, हमरे जिंदगी के साथे बहुत खिलवाड़ भवा, समझ अरे, तू बताइबो, खुलकर बोलो। जैसे हम, अब तू पूछा तो बताई देत बाटी, हम ऐसे नाई रही थे। हाँ। हमार घर शहर में रहा। अरे बाप रे। तो एक ठो बिगाड़ू नाम का ठो आदमी रहा। हे, उ कालीवा दहिजरी पुतवा? हाँ, हाँ, करिया करिया है। जौने बिहावा नाई हुआ रहा। हाँ, तो वही गए, मम्मी पापा से हमरे कहे कि हमरे बहुत प्रॉपर्टी है, मतलब बहुत कुछ फेंके। हाँ। मम्मी पापा उनके झांसा में आए कि हमारे बियाह कर दीन। हाँ। और यहाँ आके देखें तो खाए के नहीं आटत रहा सुद्धे उनके, तो गोबरे गए। हाँ। ठीक है, वह फेंके कहे, "चाची हमरे ई कुल बा", बहुत फेंके, "हमार वीआईपी घर है, एसी है, तुम्हें उठ के पानी नहीं पिए के पड़ी, तुम्हें बिस्तर पे नौकर चाकर लाग दी है।" हाँ। आए देखे, ये देखा तो बैठे सुद्धे ठिकाना नहीं है। सारेन के खाए कटत ना है, खाई पीऊ रहा कुछ कि ना? कहाँ, जब से लेके है भूखे मरित बाटी, गए रे भूजा आने कहे कि वो नहीं मिला कहूँ। ये ले पकड़ो 1000 रुपया और कुछ मंगाए खाए लिहो। कब तक मंगाए खाब? हमार तो मना कहत कहूँ चली जाई, भाग जाई यहाँ से, हमार रहे के नहीं मना कहत। तो कहाँ जाबो अब? वही तो क्यों ऐसे जहाँ जाबो, जहाँ ऐसे मिली है, चुत बही रहे। हाँ, ना हो तो तू ही ठीक लाओ, तू ही तोहरे यहाँ चली। अब हमरे अब नाई ठीक परत है ना। काहे? जैसे वही हमार मन नाई। ना, अब जैसे सोचत रहे, अगर लेहे चलते तो सही रहा, तो काहे कि हमरो जिंदगी बन जात। तोरे यहाँ जाए, चाहे जैसे घर दुआर हाथ रह लिया तब। ना, तो सोची थी है ना कि कहूँ जैसे अंधे कुल का धोखा दियो, हमें ना दे दियो। तो कैसे धोखा तुहैं दियब हम? अब तोहार घर चाहे टूट रही, फूट रही, चाहे जौन हमार किस्मतिये रही जौन। अरे हमार टूट फूट नाहीं है, दुई तल्ला बना है और एसी, कूलर, फ्रिज सब हम फेंकिन ना है, चलो चाहे देख लिहो। हाँ। तो चलबो सही? हाँ, चलो ही लागे, हम तो चलो तब। कचाई गए हैं, आओ चली। बाबू। हाँ। यहाँ हुआ हमार घर द्वार, देख लियो, नीक लागत है कि ना? हाँ, तू तो फेंक्यो नाई रहा। अब तुझसे का कहना, हम बहुत रईस तो फुल व्यवस्था लागत है पूरा एकदम। हाँ। अब तो हमार जिंदगी जान एकदम संवर ही गए। और एक चीज तो तुम्हें बतावे भूलिन गए। का? कि हम गुटखा, पानी, दारू का हाथ नाहीं लगाई थे। हाँ। अब हमरे इतना खुशहाल के रही है घर में? अभी बाबू। हाँ। एक काम करो, आओ चली कोठरी में यहाँ। हाँ, हाँ, ठीक। आओ। पता नहीं कौन पन्नी वाला दारू दे दी सार के, उतना चढ़बे नहीं करा, लागे तो मैं लूट ली। मुँह गंधात है। ए, बाहर निकल। अरे निकल ले। ई का है? हरामी, तो हमें धोखा देती। नहीं तो। जब हम कहे ना तैका घर से बाहर ना निकले तो कहाँ निकली रे? घर से बाहर ना निकले। हाँ, हाँ। बच्चा कहूँ गए। मेरे पीठ पीछे तक गुल खिलावत है। जब उन्हें 2 मिनट पे छोड़ के आई, तब कहाँ उन्हें 2 मिनट बुला लेके आई रे? और कहिया बुला के लाए ना? हम ही बिलान दसो हमसे बतावत रहा। हम कहूँ नहीं बाबू, हम घर ही में रहन, हम निकरबे नहीं। फिर झूठ पर झूठ हरामिन बोलत ही हमसे। तू तो कहत रहे हम दारू शराब नाहीं पीत, फिर काहे पियत हो? दारू बल भर पीत है। ते के हो रे? बोल ले, हाँ? के हो रे? भाग हमरे यहाँ। आज के बाद दिखाई न पड़े बच्चलन कहूँ कर। नहीं बाली दिया तू, हाँ। जिंदगी हमार बर्बाद होइ गई, अब हम कौने दुनिया के जाई? तीन मरद कहन, तीनों हरामी निकल गए, एक ठो बेवड़ा निकल गए, दुई ठो गरीब निकल गए। हमरे गोबरे ठीक रहा, कम से कम मारत पीटत तो ना रहा, मोहात तो रहा एकदम। जात ही भूजा खाए के वही के साथे जिंदगी बिताए लेब, कौनो मेर मनाए दनाए लेब। हे बाबू, हम घरा गए रहन, तू हेरत रहन, तू यहाँ का सोया हो? आओ चलो घरा। तो ये बताओ, 2 दिन कहाँ रहे हो? ओ, भुलाई गए, चली गए रहा बाजारे ना, बस वहीं रह गए रहा। भुलाए के तो मोबाइलिया काहे बंद रहा? चार्जिंग ना आए रहा मोबाइलिया फोनवा में। एक दिन बंद रहा, एक दिन करे लागे, फोनवा ना उठा। ना उठान रहा। काहे मतलब? अच्छा, छोड़ो ना बाबू। ना छोड़ो, मार दे अब, दो थोपी परी अब। देखो, तो इतना मोहाई था, आई गए कि ना आए अब? 2 दिन ऐसे गायब रहा, मेहरारू आ जाए, बस हो जाए। कहाँ रही बताओ, साफ साफ बताओ। कहूँ ना आई गए रहा। मुँहा फूट जाई तुरंत, हम तोर चाल बीसी जानी था शुरुए से, बताओ कहाँ गई रहा? वो जौन जैसे लोन वाली हो रहा, वो नहीं है। वो नहीं है? हाँ। का करते गई रहा रे? जब तू ना लोन चुकाए पावत रहो तो हम कहना मैं जाए अपने वहीं रही वही। तो हरामी तो लोन चुकावे गई रहा? हाँ। तो मोहाई थे इतना तब का? कौन मेर चुकाईस? काम करी के घरा कौन के। अरे मिनी, 80,000 बाकी रहता, 2 दिन में कौन काम करी रे, जौन चुक गवा? ना, हम सैतन माजन कुल काम करेन रहा। सैतन माजे, सही सही बताओ, का भई रहा बोल? का का करीस रहा? कुछो ना, खाली खाना बनावत रहे। अब हरामी ना बताए जो ना, कनपटवा फोरब पता है। गयन रहा, दारू पिए थे बहुत। हरामी तो दारू पिए थे तो दारू पिए थे, से कौन मतलब है रे, कमाता तो पीबे करी। कमावा तो कौन करी, से का बताओ, रतिया मा। कुछो ना। छोड़ो ना बाबू, चलो घरे रहा जाई आराम से। छोड़े वाली बात है रे, हरामी। वो भूजा उजा दियो, हम वहीं में खुश रहा। लड़ावा तुहे भुजाओ ना मिली। भुजा दिया जब दियत रहन तब। जाबो एमे 2-2 दिन दूसरे के यहाँ रह रहे, वो कहबो कि काम वो करे, चुकावे गए ना लोन। यही में चुकत है लोन। अब का जा तब करी? का करे यहाँ आयु है? अब तो ही तो है, और कहाँ जाई हम? 2 दिन कहाँ रहे? झाँट उखाड़े रहन कहूँ जाए के का? माफ कर दे बाबू। माफ तो है हरामी, तो माफ करे वाली काम करियो है। तो लोन ना चुका गए रहो तो भाग के गए रहा, हमें तो ये लागत है। भाग के ना आई गए रहा। ते शुरुए से भगनी हिस। वो कोनो मेर हुआं भगाए लेके आओ तो फिर हमरे भाग के आई, फिर वहीं भाग के गई। तो वहीं कहे ना बसर लाग। दारू पियत रहा। हाँ, तब अबही भर का कहा रही हो? हरामी ने अपने मुँह से कबूलियो कि भाग के गए रहा, दारू पिया रहा, मार के हमें भगाए दी। हाँ, तो अब जाओ निकरो, जहाँ तहार बसा हुए, टिका हुए कुछ, वहीं जाओ रहो, हमरे घरे ना व्यवस्था है। ना रखबो तुम? लड़वा राख लियो। ऐसे तो जाओ 2-2 दिन पता नहीं काव काव कह के आओ रात रात। ना, हम ना जाब, हम ही रहब। हरामजादा भागिन जाओ ना तो। पेल देब मुँह में बाँस। कितना उम्मीद लइके आएन रहा, यहो भगाई दिहे। सोचे रहेन ये राख लीहैं, अब हम कौने दुनिया के जाई, हमार तो हइयो नाई बाटे। गलत तो किहबे करे हन, जात है ये बिगाड़ू के सामने हाथ गोड़ जोड़ब, अगर मान जइहैं तो मान जइहैं, नाहीं भगवान सहारा है। अब का होई, कहूँ लागत है मरही पड़ी हम्मे अब। हे राम, का हाल चाल है? अरे, एक ठो कहूँ मेहररुआ बताए दो बाबू, ले आई कौनो मेर का। अरे, कौनो मेर मिल जाए, ले आई, आपन दुई रोटी के सहारा होइ जाए बस। एक मिनट, कहाँ रही रे? बाबू, भूख लागे, चलो खाना खावा जाए। भूख लाग है? हाँ। कहाँ लाइव खाना धरे हो? नीचे बैठ। काहे? उठ खटिया पर से। छुतिहर पता नहीं कहाँ का बगले बैठ गया हो। कहाँ रहे रे? तोर मेहरारू वही। हमार मेहरारू सपना ना देखो तू। कहाँ गए रहत है? गोबरे लइ गए रहे। गोबरे लइ गए रहा? हाँ। ये बताओ, हुआँ से गएन हम लाखों रुपया लुटाए के तोहरे पीछे, और हुआँ से भगाई लायन, और तू हम्मे धोखा दे के गोबरे के साथे भाग गई हो। माफ कर दियो। माफ कराला कि है हो? गलती तो किहे हन। तब गलती किहे तब हियाँ का करे आयो है तू? भगाई दिए, कहे जा बिगाड़ लगे। तब यह दुनिया मा मर्द मेहरारू के सभे चाहत है कि हम पाए जाए नवा नवा माल, और राखे सबके बस की बात नाहीं रहत है, जान पायो? तब राख लियो। का देख के आयो रहा तू हमरे पास? तू इतना नीक लागत हो, वो देख तब गए रहा तब नाहीं नीक लागत रहन? तब तोहरे खाए के नाहीं रहा। अब होइ गवा खाए? हाँ। कहाँ से हम लाई अब हम रह लिए चाहे जैसे। इज्जत से मार के और चली जाओ, जहाँ मिल गए जहाँ चली जाओ। कुआं ताल ले लो, नदी में जाओ, आधे वही नदी है, और नदी में कूद के मर जाओ। जान पायो? उम्मीद लेके आए हो कि बिगाड़ू राख ले हैं, छुतिहर का बिगाड़ू रखी है। बिगाड़ू नारी में दम है, दूसर मेहरारू ले है बिगाड़ू। जाए तो तब। जाए पहले लिहा जाओ नहीं मारो कि कब्बो तू जीवन में यह मेर कदम ना उठाओ। आ, मम्मी। हरामीन, हरामीन, ये गरीब घर के रही, सोचे ना कि ले चला कौनो मेर राखब।